ए काका, का यार, हियाँ का करता है? का सो काका, हियाँ का करता है? अरे यार, हियाँ हेरत ही जगही भैया। किस जगही हेरत है? तोका ये इतना बड़ा पार्क है, जगही नाहीं मिलता है? इतना बड़ा पार्क है, लेकिन तबहीं से हैरान ही, जगही नहीं मिलती है यार। ये वीडियो बनवे। हाँ। वह रविंद्रवा कहिस चला जाया काका, 1090 पे एक ही पार्क है। वहीं वीडियो बनाया भैया, तो हम इतना टहर गए, मतलब मारे पूरा पार्क छान मारे, इतना हंस बगुला टहरत हैं भैया हियाँ। हंस बगुला टहरत हैं? हाँ यार, कि कतौ गोड़ धरे की जगह नहीं ना, कहाँ वीडियो बनाई यार। हाँ। अरे राम रे। ऐसा कौन वीडियो बनवे चाहत रहा काका? अरे इहे वीडियो बनवे के रहा, और कौन वीडियो? कह बेटवा, का हाल है? आवा, आवा भैया। आ जाओ काका, बुलाओ। का? आवा। आवा, आवा। बैठा, का दाँते काटब हम भैया? आए मैं भैया रे। बैठ जाओ। अरे नहीं। ना बैठ। अरे जा, काका बुलावत है यार। आवा यार। काकी रिसियान है, हियाँ आई है। कल भैया, का हाल है यार? भैया डरा रहे हैं। नहीं डरे हैं। अब का हाल है यार? ठीक है। का नाम है तोहार? हमारा नाम शिवांश तिवारी है। तिवारी है यार? अरे तिवारी, अरे तिवारी। और का हाल है? ठीक। कहाँ है तोहार घर? यही 1090 पे। यही 1090 पे टहरे आ रहे हैं पार्क में कहाँ? हाँ, गाँव अम्बेडकर। ये तो काका अवधी बोलत है नहु। हाँ, तो नहु अपने निया के ही ना। कहाँ आपका है? कहाँ है तोहार घर? हम अम्बेडकर नगर। हाँ, तो एकदम सही जगह के है तू। कहाँ पे? बाबा अम्बेडकर नगर के है ना? हाँ। हाँ, तो बस एकदम सही जगह के है। और बतावा, तू कै में पढ़त है? पाँच में। पचवे में हा तू? पचवे में हा? हाँ। अरे यार, बहुत बढ़िया तू यार, बहुत तेज है यार। साइकिल ही तोहरी नहीं है? हाँ। अरे वाह, तो घूमे आया है? हाँ। चला बढ़िया है, घूम ले हैं? खूब घूमे, पूरा पार्क घूम ले हैं? हाँ। ठीक है, वहीं से सब रास्ता देखे रहा। रास्ता देखे। हाँ, तबे बाद में काम आए, जैसे हम यहाँ आए ढेर रास्ता नहीं देखे रहे, तो अब देखत ही ना। तो तू अबे छोड़ के आया ना, बहिने से रास्ता सब देखे रहा भैया हो। हम भी पहले रास्ता नहीं देखे रहे। हाँ, अब तो देख लिया ना। हाँ। हाँ, अब इन्हें सब कुछ सीखे रहा, बाद में काम आए ना, सीखे पढ़े की उम्र यह है यार। ठीक है। हाँ, जौन पढ़ाई हियाँ मिल जाए, वो पढ़ाई स्कूल में ना मिले अब। हाँ, इसीलिए तो यहाँ पढ़ने आए। हाँ, यहाँ आया करो, यहाँ पढ़ना जरूरी है। ठीक है, हर ज्ञान किताबी से नहीं मिलता है। ठीक है। हाँ, यहाँ रोज आओ करे, 1 घंटा टहरे, हाँ तिवारी। ठीक है, कल फिर आया, मुलाकात करब। ठीक है। का का सीखत है हियाँ तिवारी? तिवारी का का सीखत है हियाँ? अरे ढेर चीज सीख लेती हैं। तिवारी के चेहरे से लागत है तिवारी जानकार है ना? कुछ नहीं। जानकार तो है गुरु। नहीं। काहे हंसता है यार? हाँ? हम कहाँ हंसते? तो गरमत है बहुत ना? नहीं, आँख में प्रॉब्लम है। किसकी आँख में? हमारे। कहाँ वाली आँख में? दोनों। अच्छा, ये दोनों अँखिया में? हाँ। का भा यार अँखिया में? अरे लाल है। अब वही तो लाल नहीं ना? अरे पसीना चू गया, अभी थोड़ी देर में हो गया। हाँ। तो चश्मा लगवा लिया, जानता है? चश्मा लगवा लेबे तो ठीक रहे। अबे गदेले है, नहीं तो बहने से आँखी यार, जानता भैया बहुत बड़ा साधन है यार ये, समझता है ना? हाँ। हाँ, चश्मा लगवा ले और खूब बड़ा हुआ, और ये पढ़ाई जरूरी है, हाँ? हाँ। खूब पढ़ा, खूब बढ़ा, ठीक है? कल फिर मिले हमसे यहाँ। का सो काका, देख्या नान के आहे, लेकिन बात कैसे कैसे करत रहन, हाँ? अरे नान के नहीं है। हाँ। बड़ी बड़ी किताब पढ़त है ई। ई नान के है, लेकिन ई पढ़ाई जौन है के ना, बड़ी बड़ी किताब पढ़ता है, इसे जिन समझा। हाँ काका, बतियस तो लागत रहा ना एकरे। कितना तेज तर्रार रहा, देखा था? अरे तिवारी के लड़का या वैसो तेज रहा थी। हाँ। ना? सही कहा था। ऐसे नाही एका नवाबुक शहर कहा जाए। हाँ। हाँ, हियाँ पचई के लड़िका दसई के गणित लगावे लागे, तो समझ जा कि फिर उ अरे तब ओ, असर तो रहबे करत। अच्छा, कौनो कहावत ऐसे मतलब फर्जी नाही कहा गा है ना? बिल्कुल नाही, जौन कहावत यह है, बहुत, तू अपने समय में इतना छोट के रहा, कुछ जानत रहे का? नहीं, ये सब सुख सुविधा रही ये सब रहबे नहीं भा कुछ। अब जौन तू सवाल जौन है, पढ़े लगाए रहा, का नाम है, इंटर में, अब ओका ये पिछले साल लगा के छोड़ देहेन। बतियस तो यही लागत रहन काका। चला ठीक है यार, चलबे, तनी देर होती है। हियाँ का करे आए रहा काका? हियाँ आए रहे यार, उहे वीडियो बनवे, कुल जगहिए नहीं मिली, तो अब जात ही घरे जाए। अब कल आउब तो कल बनाउब।